का करी? पहले ही बताओ, जब साले छेड़े गए हैं, तो हमका काहे ना बताए, हम चली साथे। कहो, तुम इस तरह है यार। कहो हे, सुना। का बाटे? का बाटे ना, तोहका मना कइ रहे ना, ना का ईंटा से ना बनाया। अरे यार, मना कइ रहा, हम कहते ही बनउबा त का होई जे? तू ना बनउबे, नइका ईंटा से हम बनउब, हटा। नइका ईंटा से हमहीं बनाउब, पुरनके से तू बनउबे। पुरनके ना बनाउब बाबू, हमका कहे आता से ईंटा लग बना ले है। ये घसोर दे मुँह ना, समझे कि नहीं ये भाई। हमारी एक ईंटा मार देम ना, तब फिर दिवाली के दिवाला निकल जाए। ईंटा देवे के नहीं है? हम ना देब। ए बाबू, देखा मारत है। हम जाते बाबू से बताए, जे मार ले जितना मारे को। हाँ, मार। ए बाबू, देखा मारत है। आवा। ई गा है बाबू से बतावे, अब बाबू का आवे से पहले पहले हम गोल हो जाए, नहीं पक्का कचरा जाब हम। और भाई करा? और सब बढ़िया है, सुरती मलत ही खाए को तक आदमी रदी। ना है सुरती ना खाए, का ती आजकल देखात उखात ना है। अरे तो यार, हमरे मुलक के बात करबे, कहाँ ना देखाते, बैठत वही तोरे सामने में। नाही, मतलब, गौना उना कहते देखाते उखाते नहीं। कहाँ है वो? अरे यार, यहीं बैठा है, कहाँ का, के का बुलावत है? मतलब, आवाज ये तेज निकल गई ना गलती से। बतावा, कैसे चले? कुछ ना, हेरे चले ही। हेरे? उ तसला हेरे चले ही। अच्छा यार, ये इसका यार आदत डरवा देता असल में यार, हम सड़ुआइनिया लिया आया ही, आप ही ना डर लागत ना, ओकरा उनका जनता ही है यार। वो तो पता पाए ही आया है। हाँ। हाँ। तो तसला चाही? हाँ, तसला चाही। बैठा, लावत है। ठीक है। अहा नहीं का? के हो? मतलब, अहा ना का तसलवा कहत ही। अरे यार, का भाई? अबहीं कहीं लेके आया ना, वो हम सोचत ही। का करबा तसलवा, लेकिन एका बताए त भाई, भाड़ा लागत ना 50 रुपया। 50 रुपया? त का फ्री में देब का? रात ले तू अपन तसलवे ले ले। अरे चला, 20 द्या यार, दिवाली के बाद ये 20 द्या। 20 ना, 10 देबे। अरे चला यार, धरा रहे वैसो 10 ही द्या तू। चला ठीक है, चलते ही आए। अरे बार बार हमोर का यार, हाँ हाँ करे यार, हमसे बात करा। तोसे कौन बात करब? ये बतावे। हैं? दिवाली कुछ ऑफर ऑफर है कि नहीं? कौन ऑफर? अरे ऑफर का मतलब, अरे वह बढ़िया। ये सब व्यवस्था ना रख करी थम भाई। बे, तोहरा बाबू वहाँ यार, ई व्यवस्था करत हन, ये बिना पूछत ही हमके तोहका पता होए। ना, ये सब हम ना जानी, तब बाबू से मिल रहे, हम चलते ही हैं। चलो ठीक है। ठीक है, जाते हैं। अरे जा यार, हम हियाँ खड़ा ही, कहाँ हुआँ जात ही करता है। यह सड़ुआइन तोहरे जीजा बहुत बिगड़त हैं ना? हाँ, हमरे जीजा बहुत बिगड़त हैं। ए, रहा है, इनका बताई थे हम। का बतउबा? अरे, कुछ बताउब ना। ले, तू पहले चना खा जल्दी जल्दी, नहीं फिर कहाँ हमरे जीजा आ गए हैं। अरे, कुछ न करी है, तू टेंशन काहे ले यार? अबे। अरे, हमरे जीजा आ गए। का बात है? बताई? ए, गोड़ हियाँ न पड़े के चाही खेत में, समझे रहे, अब बता देत ही। उ काहे बे? खेत हमार अटे। खेत तो है यार। हाँ। अरे साले सड़ुआइन तो हम आया। अरे यार सड़ुआइन भले तो आया, खेते में अगर हिल गया, जे हम कहती जेका हम लिया क्या हो, ते आए हमरे खेते में। तू मनबे ना, तोड़ के ये मारब। अरे तो मारे काहे दौड़त है यार? हाँ, खेते में देखाए न पड़े, हमरे बता देत ही। अरे हमार सड़ुआइनिया दे दे भा, हम चला जाब। नहीं, सड़ुआइन के हम लिया के आए, हम खवाऊ एक चना, हम इनका चना खवावत ही। अरे लइके गढ़ा हुआ मेल्हात रहा घरे ही बिना। हम ऐसा भी ना मिलात रहे, चला मिल गए तो मिल गए। सड़ुआइन कहते हैं, हम चलता हूँ, चना खवावत ही ना। अरे हम कहा जीजा। तू, कौन जीजा? तू मनबे ना। अरे, अरे यार रुक बे। गोड़ एको दाँत पड़े के ना चाहिए मन। अरे बतिया कांड कर बे यार। हाँ, हाँ, कौन बात करे के है? अबे। हाँ। कवन दवाई पियाए बे कि हमार सड़ुआइनिया जौन यहाँ बदल गए यार, कहत यहाँ कौन जीजा? और का समझा, इनसे बियाह करावा कि तो हम आए, हम बियाह करब इनसे। अबे, आपे पहले शकल देख, ओकर शकल देख। का भा है? बंदर शकल ही है। हैं? ए, ज्यादा ना बोला, समझे कि नहीं? पहले आपे शकल देखा। अरे मान तो यार, हिले दे यार। तू है। अरे यार, रुक बे यार, मार ओर देबे यार, जान ले, लंठाई ना है। रुका, तू इस तरह ना मनबे, हम खुदे बोलाई सबका, सही रहा तू। कैसा बोलाउबे बे? इस तरह ना मनबे, तू रुकबे तो। का भा जीजा? अरे चलबू हुआँ, अरे चलबू, तोहरे दीदी बोलावत यहाँ। का लेके आए यहाँ? हेलो। का लाए है जीजा? हाँ बे, चला आओ यार, हियाँ का वही घुसुरिया यहाँ एक सूरज नहीं। अरे यार, जल्दी से आवा यार। जौन दो तीन जने मिले, सबके लिया के आवा। आवा यार। हाँ, चला रखा दी, दौड़ के आवा। रुका रहा। हे ना, बता बड़का लखू चंद। ए, सड़ुआइन, चला एक तू। शर्त पे चलब। बतावा। हमका फुल्की खियाउबा। दा, तोहार भला करे, तोहार जियरा फुल्की पे अटका। हाँ। का बे? अरे यार, बताओ तो, हमारे खेते में हिलता है। का है का? अरे यार, खेते में इनके ना है, हमारे सड़ुआइन लिया क्या है यार? अरे तो लिया क्या है? उनका तो एक बात क्या, तू का करता हमें पीछे में? सड़ुआइन हो, हम तोका फुल्की खवा देब, हम 20 रुपये की ना तो 50 रुपये खवा देब हम। ए, चलो शांत रहो, ई बता बे। तो है, एमा का वर्दी है, जौन तू चली आए है लबर लबर करे? हमारे दोस्त हैं। जौन झगड़वा करता है भी ना हमारे। हाँ, झगड़वा में पता है, गेहूं काटे, घुन पिसाट, पहले तोहका तोड़ब, ओकरे बाद इनसे निपटब। हाँ, तो ये भी ना तो उनके साथ है, यार, हमरा जुगाड़ हो गया है। ए बे, फालतू ना है, लेहे यही जान ले। अरे, उनसे ना यार, और क्यों होंगे यार? हाँ, एका ये ढंग से बोले। कौन जुगाड़ बे? अरे, हमरो सेटिंग के जान हो गया इनके, और के सड़ुआइन बनी है तो। सेटिंग करा को, सेटिंग, हाँ? ए बे, मारे तो ना बता देते ही। ओ, अंधा ही वो ले जा। ओए! मार देब का दे, हमरे खेते में हिला जिन नहीं, तो पिटाई में बता देते हैं। अरे, खेत से बाहरे अइबे, बाप हटाओ। गोड़ छोड़ पहले मैं। ए सड़ुआइन। हाँ जीजा। अरे तू चला, हम चार पांच लौंडा के लेके आउ तो बताई। ठीक है। ए, रुका तो। हाँ। बिहान चलब सवेरे कोर्ट मैरिज करा दे, वैसे फुल्की अरे हट्टा मोटकाऊ। ए सड़ुआइन। का हुआ? तू बदल के करा दे। और का, चला जीजा रहा जन के से मुँहे जिन ला दे। या तो फिर आपन सड़ुआइन भेज दे अपने ससुरारी में। ये ले आए झगड़ा मचाया। आवा तू बताई तो का हम। आ सड़ुआइन तू समझे रहू, तोसे तो हम बाद में निपटब। समझ लेहू। का बा, मैटर क्लियर ना बता रही। ना यार, ढेर दिन से चलता है यार। तो चला यार, चनक साग खवा के तो साइड में अलग जाए, चाहे होटल वोटल में खाना खवावे। अरे यार, अब चनक साग खवा दिन तो कौन गलत का, सीजन यहाँ तो। अरे हियाँ तू देखी लेखे तो हम ना गए होते, पर प्रतापगढ़ बढ़िया होटल में दुनिया ने खाता पीते वहीं रहता। राय दे, जाते इनका शॉपिंग कराई आई क्या हमका? हाँ, वैसे होटल में जाके वहीं कमरा ले ले, वहीं खाया पिया, एंजॉय किया। लेकिन यार बदल गए। अरे फिर अबे घूम के जाबे, फिर गया हो गया। चला जीजा है, देखा चल, जीजा है तो बदल जाबे करे। लालच देता ही फिर तो। हाँ, ठीक है, दाना डाला मुर्गी कैसे? हाँ, ठीक है। आवा तोहके बताई, आवा। का भा? का रे, ई बताओ। हैं? त ओकर सड़ुआइन छेड़े गए रहे ना? नाहीं, खुदे आ रही, कहीं हमका छेड़ा। छेड़ा ना, हमरे लगे ओरहन लेके आ रहा हूँ। ओकर सड़ुआइन छेड़े गया तू हुआ है? अब हम ना करे, वो खुदे आई ही। खुदे आई ही, खुदे आए कहीं हमका छेड़ा? हाँ। तो घरे काम ना आया है? आ है। ये सब काम करता है तू घूम घूम। मंदिर बना जात रहे, प्रेमो का होगा थी, हुआँ एक अड़ंगा डालत रहे बार बार। ले आए गया है चनक साग खियावे खोट खोट। का करी? का करी? पहले ही बताओ, हैं? जब साले छेड़े गए हैं, तो हमका काहे ना होता है मौचली साथे? कहो तुम इस तरह है यार। और का, अकेल चला जात है? घरे भाग, हम आवत ही। अबे है? हाँ, है। चल भाग।